संपादक भैया, राम राम, जय जय राम। का हाल चाल है? बड़ा जाड़ है भैया। हाँ, पहचानियो? हाँ, बूढ़े बूढ़े बैठे हैं। हाँ, हम वही, हाँ, तुम्हारा पुरनके व्यवहारी बोल रहे हैं, जगधर मिश्र, हाँ, जगधर मिश्र पुरवा से नहीं, हाँ। और हमरे तरफ से आप हुआँ जितने लोग हैं, छोट बड़े, अमीर गरीब हैं, हिंदू मुसलमान, सबका जौन है, को बाकी है, सबका जौन है, हमरी तरफ से सबका जौन है, राम राम पहुँचाए, दुआ सलाम पहुँचाए, पैलगी आशीर्वाद पहुँचाए, वंदे मातरम पहुँचाए, जय हिंद पहुँचाए, सत श्री अकाल पहुँचाए, और जौन है जय महाकुंभ पहुँचे, बाबा तीर्थराज प्रयागराज की जय। हाँ भैया, ऐसा है तो महाकुंभ लाग है भैया ना। अरे मची है भैया, चारों तरफ लोग बतावत बड़ी धूम। हाँ, हम तो बड़े, हाँ, का बताई, बड़े दुर्भाग्यशाली हैं, कोऊ हमका लई नहीं गवा बोलो। हाँ, हम अभी नहीं पहुँच पावा, मन मा बड़ी इच्छा है भैया, अब की बार, हाँ, बड़ी इच्छा है कि जौन है लोग बतावत हैं कि यू 144 साल में एक बार, हाँ, आवत है मौका। अब बड़े लोग सौभाग्यशाली हैं भैया, जौन कि ये महाकुंभ महिया जौन है भैया शामिल होइहैं हुआँ। हाँ भैया, अरे भैया, हुआँ के बारे में हम तो नहीं गए रहे। हाँ, बूढ़ा जाए कहत रही, गाँव वाले साथे जाए कहत रही, हम कहा लेकिन कि जौन है गाँव वाले साथे न जाओ। हाँ, लड़कवन साथे, हम कहा लड़कों साथे अकेले भैया बड़ा डर लागत ना। हाँ, सब कहत रही, लेकिन हम कहा रुकी रहो, देखो कोनो इंतजाम अगर भोलेनाथ चाहिए तो होइ जाई। हाँ, नहीं तो फिर ना बता हुए कोनो बातें नहीं। हाँ, बहुत पापी दोखी हमें तिनके हैं भैया, जौन कि न जाए पइहें, स्नान न कर पइहें, नहीं तो बाकी तो दुनिया भर से भैया, दुनिया भर से सब वही, हाँ, पंचायती में जाए, पंचायती में रोज जाए थे। अरे, इमा खतुए खपटावा मैया, जहाँ ख्वालो तहाँ वह महाकुंभ, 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 महाकुंभ। हाँ, कहा कौन वो जौन है, वो हुआँ अमेरिका की आए, कौन वो टेलीफोन, वो या आपके मोबाइल जौन है, खपटावा बनाए वाली कंपनी की आए, मलकिन आए, वो आए के हियाँ जौन कल्पवास कर रही है, सन्यासिनी बन गई है। अरे, हुआँ कोनो वह नहीं रह गवा भैया, हिंदू जाए, मुसलमान जाए, सिख जाए, ईसाई जाए भैया, अरे पूरी दुनिया से भैया लोग आ रहे हैं। अरे भैया, जौन, हाँ भैया, महाकुंभ, महाकुंभ है भैया, महाकुंभ भैया, बड़े एक से मेर मेर के साधु संत जाको भैया। अरे कोऊ अगिन में बैठा जौन है, बता रहा है, अगिन स्नान कर रहे ने, कोऊ कांटन में बैठा है, कोऊ एक से एक भैया तपस्वी आदमी, एक से एक शंकर जी के भक्त, एक से एक विष्णु भगवान के भक्त, एक से एक भैया। हुआँ पर भैया, ये शायद हुआँ भैया बतावत है, जब कुंभ लागत है, महाकुंभ होवत है, तो वे साधु संत नागा आवत है, जिनका कोऊ देख नहीं सकत, हियाँ से कहाँ वो चले जात है, उनके कोनो अता पता नहीं है भैया। कौने, हाँ, कौने पहाड़ी में, कौने खोआ मैया कहाँ रहत है। ए भैया, कुंभ मैया बताओ कि यहाँ तो दर्शन लाभ है भैया, दर्शन लाभ है, स्नान लाभ है भैया, पूरी दुनिया से लोग आ रहे हैं। अरे बताए तो है सब, वही लोग दिखावत रहे हमका पंचायती में। आए? अरे तमाम पाकिस्तान से लोग आ रहे हैं, तमाम दुनिया भर से लोग आ रहे हैं, स्नान कर रहे हैं भैया। हाँ, उनके तारीफ कर रहे हैं, व्यवस्था की तारीफ कर रहे हैं। व्यवस्था तो योगी बाबा के चौचक है भैया। हमका तो जान पड़त भैया, ई जिंदगी में पहली बार ऐसा अवसर आवा है, जबकि जौन है सनातनी जौन धर्म होत है, आपके पर्व होत है, उनका जौन है, उनका व्यवस्था करे वाला कोनो सनातनी कुर्सी बैठा है। बुरा ना माने कोई हमरी बात का, हम जौन कहे तो साँचे कहे भैया। अब जाके पाँव न गई बेमाई ते का जाने पीर पराई, सुनो रहे पिछली बार। अरे पिछली बार सुनो रहे, भूल गयो भैया, कुंभ आए, दुर्घटना होइ गए रहे, कितनी बड़ी दुर्घटना होइ गए रहे, कितने लोग मर गए रहे, कितने लोग घायल होइ गए रहे, आए। लेकिन अब की बार जौन है, जे हुआँ जा रहा है भैया, हाँ, देश दुनिया से जहाँ से जे को जा रहा है, हाँ, हर जात, हर धर्म, हर संप्रदाय के आदमी जा रहा है। ई शायद जौन है प्रयागराज महाकुंभ जौन है, दुनिया के सबसे बड़ा जौन है एक भैया सांस्कृतिक स्थल बन गवा है भैया, जहाँ पर हिंदू भी आस्था के साथ जा रहा है, मुसलमान भी जा रहा है, सिख भी जा रहा है, सब जा रहे हैं। अरे किन्नरन के महामंडलेश्वर है भैया, किन्नरों के दुइ अखाड़ा हुआँ पहिया है, किन्नरों लोग जा रहे हैं भैया। हाँ, यूं न समझो वो नहीं जात भैया। अरे किन्नरन के भैया, हाँ, उनके जौन महामंडलेश्वर हैं, उनके सब संत हैं, उनके संस्था है। हाँ, बड़ी, हाँ, उनके एक हियाँ भैया औरत, हाँ, औरत सकल महिया है भैया। हाँ, वह उनके महामंडलेश्वर है भाई, हमें बहुत कम उम्र है भैया। हाँ, बहुत कम उमर है भैया, यही सब तो हम लोग हमका देखावत रहे भैया। हाँ, बतावत रहे, इमा जौन है, 10 अखाड़ा जौन है, वे शंकर जी वाले आए, शैव वाले आए, और तीन अखाड़ा जौन है, ये आपके वैष्णवी आए भैया। और दुइ अखाड़ा बताओ लोग, हुआँ बतावत हैं सब लोग कि दुइ अखाड़ा जौन है, किन्नरन वाले आए। हाँ भैया, ऐसा इमा भैया पूरे देश के चारों शंकराचार्य से लइके जितना है भैया, हाँ, अरे भैया, पूरा समझ लो कि हाँ, स्वर्ग उतर आवत है भैया, स्वर्ग उतर आवत है, देवी देवता सब इमा स्नान करे आवत हैं। हाँ भैया, यही लिए तो प्रयागराज के बड़ा महत्व है भैया। सब लोग कहत रहे मिश्र, तुम तो जानते हो कि जब यो देवतन के, उनके का नाम, राक्षसन के जब उ भा रहा है ना समुद्र मंथन, तो समुद्र मंथन महिया जौन अमृत निकला रहा है, उनका लइके जब उ भाग रहा है, राहु आ को आए रहा है। अरे आप तो संपादक हो भैया, आप तो जानते हो, हम तो ठहरे गधा गाँव वाले के वहीं भैया। हाँ, बता तू, जहाँ जहाँ उनके बूंद गिरी रहा है, उज्जैन, हरिद्वार, प्रयागराज और ये कौन, हाँ, और कहा थे हुआँ भैया, जौन है, हमेशा कुंभ लागत है तब से भैया। यू कुंभ जौन कोनो यहाँ हजार, हाँ, यू बड़े बहुत समय से लागत भैया। यू हमार जौन है, सनातनी लोगन के जौन है, ये बहुत बड़ा भैया पर्व है, बहुत बड़ा पर्व है। कहा था, इमा जे को जिंदगी भर पापे किहिस हुए, कुछु किहिस हुए, और जाए के कल्पवास कइके हुआँ पर जौन है स्नान करे रोज, तो उनके पाप दोष सब धो जात हैं भैया। हाँ, पाप दोष सब धो जात हैं। अरे भैया, लेकिन भैया, फिर बतावा नहीं, व्यवस्था बाबा का है भैया। जे कहूँ लौट के आवत, हमरे गाँव तो लंबरदार गे रहा है, सुधई गे रहा है, मुदई गे रहा है, हाँ, मुद्दन गे रहा है, हाँ। अरे, सब लोग कहत रहे, भैया, बड़ी चौचक व्यवस्था है, बड़ी व्यवस्था है, कोई, हाँ, कहीं बात व्यवस्था तो कब्बो भब्बे नहीं भई। हाँ, रात के लंबरदार के जौन है, लंबरदार बतावे लाग कि हम तो कई बार कुंभ उंभ मेला गइन है, लेकिन जितनी व्यवस्था बढ़िया अब की बार है, हाँ, उनके राम टहल के मेहरुओ साथे गई रहे गाँव वाले के, उन्हों बतात हुआँ खोए गई रहे, हाँ, उनके मेहरुआ खोए गई रहे, सुकुरा फूफू रही, वही खोए गई रहे, कहत रही वहाँ बड़ी बढ़िया व्यवस्था है भाई। हाँ, तुरंते हुआँ सब पुलिस वाले रहे, सब लोग रहे, तुरंते अनाउंस भवा, तुरंते आ गए। हाँ, कुछ देर बाद मिल गया है सब लोग। कहीं बड़ी अच्छी व्यवस्था है, चाहे नहाए के व्यवस्था हुए, चाहे जाए के व्यवस्था हुए, चाहे खाए के व्यवस्था हुए, चाहे, हाँ, साधु संतन के, हाँ, उनके जौन है वो प्रवचन सुने के व्यवस्था हुए, कहीं हर चीज की व्यवस्था हुआँ पर अब की बार है। कहीं चारों तरफ सब लोग जोगी बाबा के जौन है जय जयकार कर रहे हैं, और वो चाहे संत हुए, चाहे महात्मा हुए, चाहे घर गृहस्थ हुए भैया, हाँ, ये हुआँ जा रहा है तो व्यवस्था की तारीफ कर रहा है भैया, हाँ, व्यवस्था की तारीफ कर रहा है। हियाँ ऐसी देखो जौन है तुम्हरे हियाँ उ प्रयागराज में हियाँ, हाँ, महाकुंभ है, साधु संत अपन अपन तलवार भांज रहे हैं, त्रिशूल भांज रहे हैं, और मेर मेर के जौन है ये सनातन धर्म की रक्षा मतलब करे वाले लोग हुआँ पर हियाँ पहुँच रहे हैं। और भैया हो, ऐसी तो आपके यू का नाम है, आस्था का सैलाब उमड़ा है। आस्था के सैलाब उमड़ा है, करोड़न मनई के स्नान कर रहा है रोज, हाँ, अरे अब तक बतावा, कई करोड़ आदमी स्नान कर चुका है, हाँ, और न मालूम कितना साधु संत, हाँ, बताओ, ए भैया, बताओ, यही बिच्चन में कोनो आतंकी आए रहा है, सब लोग हुआँ पंचायती बतावत रहे, पंचायती बतावत रहे, यह खत्ता में दिखावत रहे भैया, हाँ, बतावत एक भैया जौन है, साधु संत बन के, संत बन के जौन है, वो पहुँचा भैया हुआँ, हाँ, कोनो, हाँ, उनके सब जौन आए हैं ना, पर उनके सब, हाँ, वो संत के पास पहुँचा, उनसे मुलाकात भई, कहें, "तुम कहाँ से आए हो है महाराज?" तो कहें, "हम काशी से आए हैं और यहाँ पर हम जो है रह करके कल्पवास करना चाहते हैं और हम जो है इसमें कुछ ध्यान मान करना चाहते हैं।" कहें, "भैया कोई बात नहीं, आओ रहा हुआ है, स्वागत तुम्हारा है।" हाँ, वो बतावे, दिन में तो हुआँ बैठ रहा पंडाल के नीचे, साधु बना हुआ, झूठे राम राम कीन करे, और उसके बाद रात में उठ के वो जाए पंडाल के पीछे कुछ दूर पहिया जौन खोद के कुछ गाड़े ला, फिर, हाँ, बताओ, ये इतना होए लाग, हुआँ लोग देखे पाए, धीरे धीरे के पीछा कीन, आखिर में बताओ, पकड़ा गवा वो। हाँ, और साधु बाबा जो बना रहा, वो बताओ तो आतंकी आए, बहुत बड़ा आतंकी आए। हाँ, सब लोग वही, हाँ, खपटावा में दिखावत हैं, पुलिस वाले पकड़ी नहीं भैया। हाँ, अरे एक ठो मेहरुआ पकड़ी गया भैया, वो मेहरुआ बतावत है, हाँ, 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 वही हम लोग हमका दिखावत रहे सारे खपटावा में, हम का जनी भैया, हाँ, हाँ, खपटावा में लोग दिखावत रहे, बतावत रहे कि एक हियाँ मेहरुआ रही भैया, वह बुरका पहिर के वहीं हुआँ गए रहे, हाँ, गए रहे, और जौन है, उके लोग पीछे जब उके कुछ गतिविधि गड़बड़ लगी, तो जौन है, तो लोग ओके पीछे पड़े। हाँ, जब पीछे पड़े, तो मालूम भवा, पकड़ी गए, मालूम भवा, वह आतंकी आए। हाँ, ये सब भेजे गए हैं भैया कि जाओ, हाँ, जाओ हिंदुस्तान में यहाँ तबाही मचा दियो, जाए हुआँ दुनिया भर के आस्था के सैलाब उमड़ा है जितने, हाँ भैया, हाँ, हाँ, लेकिन भैया ये, अरे सब भोलेनाथ के का कृपा है भैया, तुम का समझत हो हमरे प्रभु राम का और का समझत हो भोलेनाथ का भैया? हाँ, हाँ, सब लोग बताओ पकड़ लीन गए हैं। हाँ, बिल्कुल हुआँ अमन चैन है, पुलिस अलर्ट है, चाहे पानी में हुए, चाहे, हाँ, और कहा बड़ी अच्छी व्यवस्था है भैया, सब बतावत रहे गाँव वाले। हाँ, हाँ, जौन वो एक, मतलब, जौन वो हुआँ, वो, मतलब, रहे वाले बनाए गए हैं ना कैंप वैम्प वाले, सब मा सारी व्यवस्था है, सारी व्यवस्था है, खाए पिए से लेके लेटरिन जाए तक का, नहाए तक का, हर एक व्यवस्था बताओ भैया है। हाँ, हाँ, लेकिन भैया लोगन के का है भैया, हाँ, ऐसी तो, हाँ, हुएँ होत रहा, कचकच, कचकच होत रहा, हाँ, तो वो लोग कहेला, अखिलेश भैया जौन है, यू कहिन है, यू कहिन है, यू कहिन है, यू कहिन है। अरे यार, साहब, कोई सुने वाला नहीं है कुंभ के सामने भैया। हाँ, राजनीति अलगे है, और लेकिन हियाँ तो राजनीति अलगे है, लेकिन हुआँ दिल्ली में बतावत है, हुआँ दूसर महाकुंभ चल रहा है भैया, सब लोग बता रहे हैं। हाँ, हुआँ बतावत बहुत बड़ा ऐसा है, हाँ, चुनावी, का बताओ, इलेक्शन हुए वाला है ना। हाँ, वो इलेक्शन हुए वाला है। केजरीवाल जब से जेल से निकसे हैं, तब से धान बोए हैं। हाँ, अगली फसल जौन है, हाँ, काटे वाले हैं भैया। मेर मेर के बतावत है, सब घोषणा भई हैं, का है लइकन के का फ्री हो जाई, उनका का फ्री हो जाई, उनका का फ्री हो जाई। अरे, हिंदुस्तान के राजनीति तो हमरी समझ में नहीं आ रहा भैया। अरे, कब तक जनता का हरामखोर बनइयो भैया, कुछ कब तक हरामखोर बनियो भैया? इतिहास देखो, इतिहास के पन्ना पलटो भैया। हाँ, इतिहास के पन्ना पलटो भैया, आदमी का निष्क्रिय न हुए दियो। हाँ, जहाँ जौन आवश्यकता है, जिनका जौन आवश्यकता है, उनके मदद हुए चाहिए भैया। हाँ, अब देखो, हुआँ सब अब तक रेवड़ी बाँटिन रहा है। अरे, बतावत कि आज, वो काल है, काल है, बतावत है, हाँ, केजरीवाल कहिन हमरे ऊपर भाजपा वाले हमला करवा दीन। सब वही पंचायतियों में काल कहत रहे भैया। हाँ, हाँ, दिखावत रहे सब, कहत रहे केजरीवाल पार्टी के लोग जौन है आरोप लगाइन है कि जौन भाजपा के प्रत्याशी हैं, हाँ, भाजपा के प्रत्याशी कौन वर्मा जी हैं, प्रवेश वर्मा, कहें जौन है उनके जौन है लोग हमरे ऊपर जौन हमला कै दीन है। अब बताओ, तू वही दिखावत रहे। अब ऐसी प्रवेश वर्मा कहत है, यू देखो, गाड़ी हमरे कार्यकर्तन पर चढ़ा दीन है, यू देखो वीडियो, यू देखो गोड़ टूट गए हैं, यू देखो का कर रहे हैं। हाँ, हाँ, वही, वही, वही मुझे दिखावत रहे, वही में रहा। कहें हम अस्पताल जा रहे हैं, केजरीवाल हमरे आदमी के ऊपर गाड़ी चढ़ा के मार डाले कोशिश कीन। अब लियो, लियो, ऐसे यो महाकुंभ, और वैसे हुआँ महासंग्राम मचा है, महाभारत मचा है, वैसे महाभारत मचा है। हाँ? भैया, यार, राजनीति देखो का करे, ई नेतवा जौन है, जीते हारे, इन्हें जीते के लिए जौन उनके, हाँ, तरकीब समझ में आ जाए, ओका कोई प्रयोग कै जरूर डरिहैं भैया। अब ऐसी महाकुंभ मचा है, महाकुंभ में यहाँ दुनिया भर के लोग, हाँ, अपन वो गोता लगा रहे हैं, तो हुआँ दिल्ली में राजनीति अपन, हाँ, लहरा रही है, हुआँ हूँ गोता लगा रही है। केजरीवाल कहत है, हमका मार डरबे हैं, और वैसे ही कहत है, नहीं, केजरीवाल जौन है, हमरे आदमी के ऊपर गाड़ी चढ़ा दिए, जान से मार डाले कोशिश कीन है। अब हाँ, ये राजनीति आए वही भैया, राजनीति आए, लेकिन एक बात है भैया कि जौन ये महाकुंभ चल रहा है, इमा तो सब राजनीति ध्वस्त होइ गए भैया, सारी राजनीति ध्वस्त होइ गए है। ई लिए यू राजनीति अखाड़ा ना है भैया, यू तीर्थराज प्रयाग है, यू तीर्थराज प्रयागराज है भैया। हाँ, इसके आपन अलग महत्व है, पौराणिक महत्व है। 5000 साल जो है, सनातन के मतलब यही होता है भैया कि जिसका कोई अंत न हो। हाँ भैया, ये सनातन धर्म के सबसे बड़ा पर्व है और 144 साल में यहाँ यू अवसर आवा है भैया। हाँ, और यू अवसर आवा है। आप गए रहे कि नहीं गए रहे? हाँ? अगर जौन न गए होए तो अपन गाड़ी अगर लेके चलो तो हमहू ले चलो। हाँ, अपन हम बताई, अपन यहाँ घर ले लियो और हम, आओ, आओ, हाँ, हम हो जाई और हमरे बूढ़ा हो जाए। हाँ, बूढ़ा बूढ़ा के वो साथ हो जाए, इसी हमार तुम्हार दुई भाई के साथ हो जाए। जौन अगर हो सके जौन, तो बड़ी तुहार, हाँ, बड़ा तुमका पुण्य मिली जौन, नहीं तो हम इका यू अवसर मिल न पाई जौन, हम जाए वाए न पउबे। अब का बताई, अब उमर का असर पड़इन लागे भैया। हाँ, नहीं, पहले रात गइन, कई बार गइन, कुंभ में नहीं गइन। हाँ भैया, तो ना होए तो अगर ना गए होए, तो अगर चलबे होए तो आओ चलो। हाँ, चाहे जब चला जाए, अबही तो, हाँ, अबही कई नहान बाकी है ना भैया। हाँ, लेकिन जौन है चला जरूर जाए, चला जरूर जाए। ये अवसर बड़ी मुश्किल से, बड़ी भाग्य से मिलत है भैया, ना मालूम यो। हाँ, अब यो अवसर तो दोबारा जितने लोग हैं इस धरती भैया, इनका 144 साल को जी ना, हाँ, यो अगला अवसर ना आई को कहिया भैया। हाँ, तो अगर तुम्हार कृपा हो जाए तो हमहू अपन दुई प्राणी हुआँ तर जाबे भैया, जाबे हमहू लोग संत महात्मा के दर्शन कर लेबे, अपने योगी बाबा की जौन व्यवस्था है वो, हाँ, वो देख लिया भैया, लोग बड़ी तारीफ कर रहे हैं। और खेती पाती का हाल है तुम्हारे हियाँ? हमरे हियाँ ठीक ठाक है यार। वो गोहूँ मामा वाली दवाई डाला है यार हमार, वो तुम्हरे डरवाई सब डांट जैसे हमका जहाँ पर हो जाई का। हाँ, शायद हियाँ मने गोहूँ मामा डार डार जौन है खाद डालब शुरू कर दिए से। हाँ, शायद खैर कोहरो पड़ रहा है, कोहरा पड़ रहा है, ऐसे कोहरा अगर पड़ा कि भैया तो हाँ, गोहूँ ब्यास ले ले, ब्यास पर है गोहूँ शायद हियाँ। ये शायद गोहूँ पूरी तरह ब्यास पर है, सरसों ब्यास पर है, आलू आपके ब्यास पर है, लहसुन ब्यास पर है, धनिया, धनिया नहीं, हाँ, धनिया अभी नहीं बोई भैया। हाँ, लहसुन वहसुन लोग बोने भैया, और जौन है, और हाँ, खेती चल रही है, लेकिन एक बात है भैया, ये हरहन के मारे बहुत मुश्किल भैया, बहुत मुश्किल है, बहुत कठिन है भैया। ई तो लील गहवा तो न अटका द्याखे, न झटका द्याखे, कुछ दिखते ही नहीं है। और ई जौन भैया हरहवा है ना, हाँ, हर मेर की हैं, गाय हुए, बछियो हैं, हाँ, साँड़ो हैं, हाँ, ये का करें भैया, का करें? यो पेट बड़ा अधम है भैया। जब भूख लागत है तो कूद जात है, तूर डारे थे खूंटा सूंटा तार सार सब और चर लियात हैं। हाँ, दिन मा रखइयो तो रात मा चर लिया है, रात मा रखइयो तो दिन मा चर लिया है। हाँ, तुम आपन टाइम उनके पीछा करो, वे आपन टाइम बदला करते हैं। जीव आजिज होइ गवा है, ई जाड़े के रात हराम हुअन जा रही है। हाँ भैया, रात में दो तीन बार जाए पड़त है। और बताओ, का हाल चाल है, सब ठीक है? हम पिछली बार अतवार के हियाँ जौन पाती नहीं दे पावा रहे, का कही, हम जौन मजबूर हो जाए भैया। हाँ, संपादक भैया, तब भी हमारा नहीं तो हम भूलित नहीं, लेकिन का कही, कुछ ऐसी चीज हमारा मजबूरी है भैया, जौन अपने आप हम नहीं कर सके भैया। हाँ, तकनीकी खराबी आ जात है, कोई दिक्कत पड़ जात है, इसलिए पिछली हम अतवार का जौन पाती नहीं दे पावा रहा है, और उसके लिए माफी मांगे साहब सबसे। हमार पाती आप सब लोग जरूर है, जरूर पढ़ो, जरूर देखो। ये गांव के पाती जौन है, या लिखा पढ़ी मा आजो कई अखबारन मा, कई पत्रिकन मा चल रही है। ये हमार 1982, 80-82 की पत्रकारिता की एक विधा है, अस्थायी स्तंभ था, जनमोर्चा अखबार में छपा है, तमाम अखबारों में, हिंदी दैनिक और जो है, उसमें छपा था भैया। और पाती हमार जरूर देखो, शुरू से अंत तक का देखो। जौन लोग सब्सक्राइब अब तक कर लियो है, उनके सबके हम स्वागत कर रहे हैं, वंदन कर रहे हैं, अभिनंदन कर रहे हैं। आप हमारे परिवार में शामिल हो गए हो, हैं? और जौन लोग अभी हमारे चैनल का सब्सक्राइब नहीं किए हो, आप लोग भैया सब्सक्राइब कर लियो, हैं? कोनो गड़बड़ बात तो कहित नहीं है, हैं? हम गांव के बात जौन है, गांव के मंच के वो जौन है, हमार पाती एक गांव का देहाती आदमी है, गंवई, वो अपने संपादक उनके व्यवहारी हैं, उनसे अपने गांव का हाल बतावत है, हैं? और भैया यही के साथे हम अगर बोले चाले में कोनो गलती भई होई तो हमका माफ कियो। हमरी पाती में नाम पात्र जितने ही हैं, स्थान, ये सब काल्पनिक होत है, मूल घटना सही होत भैया। और यही के साथे हम अपनी घरेती के साथे आप सबसे विदा ले रहे हैं। और संपादक भैया आपसे ख्याल दिवाइत है, अगर हुआँ जाए को मुँह तो हमका बुला लियो, हाँ जवान हमरो, हाँ। और यही के साथे आप सबसे विदा ले रहे हैं। एक बार फिर आप सबके जौन है बहुत बहुत धन्यवाद है, बहुत बहुत धन्यवाद है। जय गुरुदेव, जय माँ, जय।